होई गल कि नाही, कबो नाही भी कर दिया करो, कबे से दबावत हई। बिचवा में रुक रुक के दबाए हो, ई कि त ना है कि बराबर गोड़ दबाए हो। जब जब बतियाए लागे हैं तब तक हाथ छोड़ के मुँह ताक ताक के बतियाए हो, इतना ही में थक गए। तुहू त केनो बात बतियाए लगत हू त हमहू हथवा रोक के त हमहू ताके लगत हई। त उहे त हमहू कहत हई कि जब जब बतियावत है तब तक हथवा रोक के ताके लगत है। बीबी का नौकर बनना है फैशनदार जमाना। अरे ई का रे कलुआ, मेहरारू का गोड़ दबावत है। गोड़ दबावत है? गोड़ दबावत है कि वही हमार पैरवा दिख रहा है तो सड़िया से ढकत है। अरे जा हो दतुला बुआ, का कहत हऊ? आ ये दादा, कलुआ गोड़ दबावत है। कोइला गोड़ ना दबावे के चाही, कैसन हऊ हो? अरे ई त कहा हम यहाँ से कहीं डोले नाही, नहीं कोइली हमही के लगावत त तू ही जाके सबके बताई देले हऊ। इहवे रह गइलू त बड़ी तीर मार देहलू तू। तोहरा हाथ पैर दुखाए लगल ह कि रह ना पैलू ह? केतनो मरत रही तब्बो गिन झिनकुआ के बप्पा से गोड़ नइखे दबोइली। और न त का जीजी? अरे का बड़की अम्मा, पैरवा दिखात है त उहे सड़िया खींचत रहनी। एमे दतुला बुआ आ गई नी, फिर तोहने लोग। हो, खाना परोस के रखा है, जात रहे हैं खाए। दादा, हमनो लोग के दिखात है कि खाना परोस के रखा है। कर मनावा कि बूढ़ा आकर नहीं देखी। जा जीजी, बूढ़ा भी देख लेती तो का करती? अरे अपने औरतें का पैर छुआ तो पाप लागत है। ऐसा है दतुला बुआ कि अपना पाप और पुण्य अपने लगे लिया रहे। नाते बहुत बढ़िया परिवार में बियाह ना होखे तबे ठीक हवे, नहीं कोई ना कोई टपकल करी। त काहे नाही कह देलू अपने दादा से, जहाँ दू परिवार है उहें बियाह करे? का करे एलू परिवारे में? परिवारे में बियाह कइले हू त हमन या अइबे करल जा कि घर द्वार छोड़ के चले जाए? बस करा जा, ना बोला जा, ना त इहो बे बोल दी त बहुत झगड़ा बढ़ जाई। भले कुछ मत कह, लेकिन हमहन का पागल दिखाती जा कि कुछ ना बोले के। तो होके चाहे जीवन कह दे, हमन का सासू होके कुछ ना बोले के। अजिया सास ना है जा कि चुप्पे-चाप सह लेवे के। अजिया सास त खुदे डेरात हईं, तोहने लोग इतना बोलत हउ जा। से डोला पर से उतरल हईं, तब से ई सब पीछे पड़ल हईं। मन त करत है मुड़वा पटक के अपन कपड़े लड़ाई लेई। कपार पटके का नाम न लेई, बताई देत हईं। हाँ, बतिया बतिया में बात जात है। यहाँ बहुत मुड़वा पटक दी हैं। त हम अपने कलुआ से दबुआवत हई, तू सबका से थोड़े दबुआवत हई। ना बोलला का ढेर फायदा उठावत हई। देखली ललका, देखलू दतला बहिनी। तू त हमर भौजी लोगन के परेशानी कर देहलू। यही खातिर त सब खड़ा ह। ललकी दखिनाई, ई त बड़ी होशियार बा। अरे हाँ जीजी, ऐसे ना जीते पावे के। हाँ, कि अब खड़े खड़े मुँह ना देखो, हम कलू के अब खाए दे जा। बड़ी मोहाए वाली भइल बानी कलुआ के। जा त बड़की अम्मा, आदमी और मेहरारू कैसा रिश्ता, जब एक दूसरे के दुख दर्द ना समझी। सही कहे हो, कौनो गलत नहीं कहे हो। सास का बोलती बंद होई, तब दबाए जाए हाथ गोड़। कोयलिए का कलुआ ठीक बा, हाथ गोड़ दबाए वाला बा। हमर दतुला बुआ, तू तो हमके देख के ऐसे ही जरत हऊ। ऐसा ना कलुआ ना कि हमन के जाके जा, दबाओ दबाओ तू, तोरे काम में आई। हम का पगलाइल हैं कि कलुआ से गोड़ हाथ दबवाइब? ए लोग कह देलुआ त बात बढ़ गइला, नहीं त ऐसन थोड़े है कि हम मेहरारू गोड़ हाथ दबाई। चल जा ललकी दखिनाई, का जाने उ सड़िए से गोड़वा धक्कत रहल होई, झूठ मूठ के बात का बतंगड़ बनत ह। जी चला, अबे घर में केनो बवाल भइल त एको कौर मुंह में ना जाई। हाँ भौजी, चला जा, हमहू सुबेरे से एको कौर नइखी खइले। तो चलो दादा, चलो यहाँ से जल्दी से। देखे हमार कल्लू। देखावत हूँ तो देखब काहे नहीं? हाँ, सब जने देख ले। ठीक है, अब जाओ खानवा खाओ। सैया जी पैर दबावेला घर भर से लड़के, सैया जी पैर दबावेला घर भर से लड़के।